अरे कहाँ के माई, कहाँ के तैयारी करे हयू? हे भैया, चली थे छोटके ताई बिटिया देखाए। अरे आजी, तै फिर चलत ही हमरे ताई बिटिया देखाए। अब की हम जाब ना, 25-30 बिटिया तू देख देख नकार चुकी हो। हाँ, कबो कहबो के बरवा नाई बड़ा है, ई गुअरहर नाई, ई पातरी बाय, ई मोटी बाय। अब की हम ना जाब बुआ, बताए दीत है। ए भैया, तहार बुआ बहुत बढ़िया बिटिया अब की बताइन है, कहते बड़ी सुन्नर बिटिया है, गोरहर गोरहर, पातर पातर, जैसे कोहेनूर के हीरा। से बहुत दाईं देख भई है आजी तू, हाँ? जा तू वहाँ देखत ही, ओकरे बाद में कहबो नीके नाई है। है तो आजी, तू झूठा परेशान ना हुआ, हाँ, अब चलबो फिर तुहा ना नीक लागे। ये दहिजरा पूत अपने मनई के करत है। अरे ना नीक लागे तो ना नीक लागे, कम से कम चल के देख तो आई। कन्फर्म ना है कि पसंद आई जे, रहे दो, हम जाब ना। उ छिन्नी गाड़ू नहीं काए, तो अपने मन के करबे, आय? हम चलबे देखे, और जब तक हमरे मन के बिटिया ना मिले तब तक तहार बियाह ना करबे, हाँ, चाहे जौन हो जाए, ना तोहरे माई के पसंद के करबे और ना तोहरे सबके पसंद के करबे। जब लिख हमें ना पसंद आए ना तब तक तो तहार बियाह नहीं होए। चलो हमरे पाछे पाछे सब जने। हो छोटे, जब आजी के आगे अम्मा पप्पा के नाई चलत है तो हमार तहार काव चली? आज हमरे जेठानी के बिटिया के देखवारा आवत है, खटिया उटिया बिछाए दिहन है, का कुर्सी उर्सी धरी है, नाही तो एक खटिया पाए के बैठा है। काउ कही बहिनी, जेठानी हमरे अपना तो चली गईन, अपने बिटिया कहिया हमरे यही कपारे पहिया हरहा भोजे के चाही छोड़ी गईन। तो बहिनी जौन हमरे जेठानी के बिटिया बाय ना, एकदम से करिया कलूटी बैगन लूटी है, हाँ, नाही तो उतना देखवार ओकरे ताई आए भे, लेकिन कौनो पसंद नाही करते है, कुल ऐसा नहकार के चला जात है, हाँ, कौनो अर्थ के नाही बाय। सोचित है बहिनी, कौनो मेर का खदियर पाई यहीं से, और बियाह गवन के फुर्सत पाई जाए इतना, तो जान जाओ कि हम गंगा नहाए लिहन, हाँ, इतना जीव उबियाए गा हमार। है निखरारे खटिया धई दिहन है, यहीं बैठबे करिया, हाँ, कवन कहीं हमरे बिटिया के देखवार आवत है, हाँ, कचुआ यहीं मार, काज कहिया जइहाँ ये घर से। हाँ? ए बहिनी, केहू है हो? लागत है देखवरवा आए के का? हाँ, आजे, हाँ, आई जाओ। आओ, आओ, आप सबका इंतजार करते रहन हम। आओ, बैठा जाए। आप सब बैठो जाए, हम कुछ चाय पानी ले आई। अरे नाई, नाई बहिनी, अब यह चौराहा पे चाय नाश्ता करके आई थे, तू ओकर ताई ना परेशान हुआ। खाली बहिनी लाई के बिटिया हमें सबका दिखाई दियो बस। अरे चाहे जतना अपने घर से खाए पी के चला हुआ, लेकिन हमें अपने घर तो पूछे के चाही ना, हमार फर्ज बनत है। अरे हमार बहिनी, तू पूछ लियो, यह जान जाओ हम सब खाए पी लिहन। इनका हाली करो बिटिया, आपन दिखाओ। बस भैया बस, बैठो, हम जुरता लेके आई थे। लो कलूटा माई, हैं? तहार माई तो अपना चली गई स्वर्ग, और तोहई हमरे मूड़े पहिया ई मूंग दरे ताई छोड़ गई है, हैं? मारे है उ नरक किहा है तू। कम से कम पचासन लड़का आए भए हुए तुहे देखे के ताई, लेकिन यक्का तुहसे बियाह नाई किहिन, हैं? कुल चला गए नहकार नहकार। हमें तो लागत बा कि तू ऐसे रणुए मरी जाबो, तहार बियाह ना हुए और हमार जीवन ऐसे तोहरे देखवारिन में यहाँ बीत जाए। हाँ? एक बात कान खोल के सुन लो कलूटो, अगर तुहे ई लड़का अब की ना पसंद किहिस, तो अपन ही यही गाँव गढ़ी में यहाँ कहूँ लड़का पटाए के और फरार हो जाए ओका लइके। हाँ? ना तुहे लड़का मिले ना तो बुढ़वे लइके भाग जाओ, लेकिन हमरे छाती पर यहाँ अब की तू मूंग ना दरो, बताए दीत है। नाई, नाई काकी, ई कुल गलत काम है, ई सब हम ना करब। मारब एक झापड़ में जाके वही लंगिया परबो, हैं? खझड़िए से मुँह बनाए, गलत काम हुआ, बढ़िया है उ दिए नसीहत। अब की जो तहार बियाह उसट भवा, तो अब की हमें तुहे खदेड़ देबे कोनो बुढ़वा उढ़वा के साथे। चलो नानी हाली से, हाँ? बड़का बहनाई कुला एक बैठा है। यो देख लियत जाओ, यही बिटिया के बियाहवा करे के है। पसंद है कि नाई आप सबका? अरे छोटे, बिटिया तो हमें एक नंबर लागत है, तुहे केस लागत बाय? भैया, हमहू बिटिया बहुत नीक लागत है, पहिरे ओढ़े बढ़िया, सब कुछ एके ठीक ठाक है, सकल सूरत बुद्धिमान लागत है, संस्कारी लागत है। आई, हमें तो बिटिया एक नंबर लागत बाय, तुहे केस लागत है? हाँ, बड़ी सुन्नर लागत है, करिया कोयलिया है, जैसे भूजा भाटा। भगवान भूज तो दिही, लेकिन निकोलक भुलाए गे। अरे आजी, हमें तो एक नंबर बिटिया लागत है, तुम्हें पता नहीं कैसे करिया कलूटी लागत है, हाँ, इतना गोरहर है तो। नहीं आजी, तू चाहे जौन कहो, लेकिन बिटिया बहुत सही है। देखो आजी, बिटिया हमें पसंद है, तुम्हें जौन पूछे को तौन पूछ उछ लियो। भैया काटा नहीं के, हैं? एका देखिन के हमार जीव उबरि गवा, हैं? कहो ऐसे पूछी जाची। ए, का भवा माई, देखती हूँ ना, कितना बढ़िया बाय, कितना बढ़िया से खड़ी है, हाँ, कपड़ा लत्ता कितना बढ़िया पहिरे है, देखो कितना ढंग से ओढ़े ओढ़े है। पूछो माई तनिका कि खाना ना बनावे का आवत है, घर के काम धंधा कर लियथिन, अगर कुल आवत हो माई, तो यही से बियाह करवाओ के छोटकने का है। टिपी टिपी ना करो, हैं? उछरौना बताए दीत है। कौनो बात नहीं माई, तू नहीं पूछती है तो हम पूछ लीत है। ई बताओ बिट्टी, कई तक पढ़े है यू? हम बीएड करे हैं। देखो माई, बढ़िया पढ़े तो है, बीएड किहा है, हाँ? जब कहूँ बढ़िया भगवान सुझाए जाए ना, तो मास्टराइन बन जाए, मास्टराइन। के टहलियो करे और रुपयो कमाए लेके आए, हाँ? यह जान जाओ कि थोड़ रुपया ना कमाई है, बहुत रुपया कमाई है। पाई मार के तू बैठा रहो, ढेर उछरौना बताए दीत है, हाँ? का करिए मास्टराइन बन के? कौनो हमरे पैसा के कमी है, हाँ? करिया कलूटी हैं, चली इनका अपने घर के पतुआ बनाए लेई। हैं, छोट हमार नाती हुए, हैं, हम चली कलूटी नतुआ लेके बैठी। देखो आजी, तू ढेर फिट लगावत हो, हाँ? यही बिटिया से हमार बियाह करवा दियो, अब हम और बिटिया उटिया देखे जाब ना। जरूर पुताऊ नहीं का, तू चुपाई मार के बैठा रहा, बताइ देत है। जब तक हमरे मन का बिटिया मिले ना, तब तक हम बियाह करब ना। चुप रहो माई, देखी और काउ जानत बा ई बिट्टी। बताओ बिट्टी, घर का टहल कइ लेती हो, सिलाई कढ़ाई बुनाई तुहे आवत है? हाँ, हाँ, हम सब घर के टहल कइ लीत है, खाना पानी, साफ सफाई घर के, झाड़ू पोछा, बर्तन कुर्तन सब हमहिन करीत है। सिलाई सीखे हन, ब्यूटी पार्लर सीखे हन, कंप्यूटर वम्प्यूटर सीखे हन। अरे आजी एकदम लक्ष्मी है, जान जाओ लक्ष्मी। हाँ आजी, हमार यही बिटिया के साथे बियाह कराए दियो, जान जाओ अपन घर एकदम से सुधरी जाए। छिन्नी गाड़ू नहीं कहे, शांति से बैठा रहा दोनों जने, तो अब तहार दोनों जन का हम सुधार कइ दिया भाई। माई चुप रहो, एक बात और पूछ ली। हे बहिनी, गाना वाना गावत जानते हो कि नाही? जैसे हमरे घरे पूजा पाठ बहुत होत है, तो भजन कीर्तन हुआ करत है, ऐसा ही जन्माष्टमी मनावा जाए, तो तनिका भजन वजन गावत जानत हो तो सुनाओ। गाय के एक चक्कर सुनाइ देते, हमार भैया सुना चाहत है। कौन रंग मुंगवा, कौन रंग मोतिया, हो कौन रंगवाना, हाँ कौन रंगवाना, देवी मैया के कलशवा, हो कौन रंगवाना। वाह वाह, क्या गला है, क्या गाती हैं आप। लाल रंग मुंगवा, सफेद रंग मोतिया, हो पियर रंगवाना, हाँ पियर रंगवाना, देवी मैया के कलशवा, हो पियर रंगवाना। वाह वाह वाह, आनंद आ गया आपका गाना सुन के। जरूर पुतौ नहीं का, चुपाई मारे बैठा रहा ना तो भैया का हूचा मारा पर सही होइ जाबो। हाँ? आहाहाहा, क्या गला है, कौन मेर गला है, हैं? कमौन खान बोलत हैं, काँव काँव, और का नहीं कौन मेर इनका गला है? चाहे जौन हुए बहिनी, गाओ तो बहुत सुन्नर है तू। ए भैया हे, बिटिया हमें बहुत पसंद है, यही से हमार बियाहवा करवाए दियो। हे माई हे, छोटके कोई बिटिया पसंद है, अब ढेर देखा देखी ना करो, अब बियाह यही से करवाए दियो। हाँ, काहे नाई? हैं? ऐसे करी की कलुटिया से बियाह करवाए अपने नतिया के? अतना बढ़िया पढ़ाएन लिखाएन, अतना बढ़िया नौकरी करत है हमार बेटवा, ओकर बियाह चाहे जैसे करवाए दिया भाई। हमरे नाती कहिया हीरोइन मिले, हीरोइन, अतना सुन्नर हमार नाती है। जब तक बढ़िया बिटिया ना मिले, बढ़िया पातर पातर गोरहर गोरहर, तब तक अपने हम नाती के बियाह ना करब। देखो बहिनी, रिसियायो ना, लेकिन तहार बिटिया हमें पसंद नाई है, हम बियाह ना करब अपने नाती का। हे आजी, हे पगलाओ ना, हाँ, बियाहवा कइ दो, बिटिया एक नंबर है। पाए मारे बैठा रहो, हाँ, ढेर बोलो ना, बताए दीत है। अरे तहार बिटिया हमें नीक नाई लागत बा, हम सब जाइत है अब। यो कोयला हव, सुकट्टा हियो, फिर तहार बियाह उसट्ट होइ गए। मैं तो लागत है तू जीवन भर ऐसे रह जाबो और रड़ुए मर जाबो, लेकिन तहार बियाह ना हुए। एक मारा तो कही था कि गाँव के कोनो लौंडा लफारी फंसाए का और भाग जाओ करे साथे, ना लड़के मिलाए तो बुढ़वन कहिया लइके भाग जाओ, लेकिन भाग जाओ तू। अरे हे बहिनी, कहो तो एक बिटिया हमरे आउर है, ओका देखाए देई के जान तुहन सबका नीके लागे। तू देखाओ, मने के ना है करिया कोइलिया है, दूसर के काव देखाइबो? नाई, नाई बहिनी, जैसे तू कहती है ना, वैसे हमार बिटिया एकदम है, गोरहर गोरहर, पातर पातर, सुन्नरी का है। अच्छा, अच्छा, गोरहारी है, तो बुलावतियो काहे नाई, काहे खड़ी है यू? जाओ कोयला हाव, जाओ, हैं, यहीं से अब तोरे हरदी लागे के रोजी ना हुए। लियो देखो बहिनी, हुए हमार बिटिया, देखो कैस लागत बा, तोहरे मना खाए कि नाई? बस बहिनी, बस, बस, अबहीं तो तू हमार एकदम से तबीयत खुश कइ दिहियो। ऐसे बिटिया हम हेरत रहन अपने नाती के ताई। हमार बिटिया एक नंबर है, एकदम हमरे मन का है। आहा हा, क्या सुंदरता है, बहुत गजब है तहार बिटिया। भगवान एका बड़ी फुर्सत में बनाए है। यह तहार बिटिया हमरे घर के नतुआ हमार बने लायक बाय, एकदम हमरे घर में सेट होए ई। देखियो काव कहत रहन कि अकताओ ना भैया, तोहरे नसीब में यहाँ बढ़िया सुन्नर बिटिया लिखी हुए परी। अब देखो परी से कौनो कमी है? अरे हे आजी हे, तनिका चेहरवा ना देखो, गुना ढंगा पूछ लियाओ। चुप दहिजरक पूत नहीं के, का गुना ढंगा पूछ लेई? अब जब अतनी सुन्नर है तो का गुना ढंगा ना होए करे? तब्बो आजी एक चक्कर पूछ के तो देखो ना, तो कुछ करहिन का ना जाना है। चुपाई मरते आओ, हैं, जो ना करे जानत रहे तो हम सब का करे ताई हैं, सिखाए ना दिया बाय। अरे आजी, तू सिखाए देबो, लेकिन माई तुहो का मार डरी है और यहू का मार डरी है, हाँ? कम से कम पूछ तो लियो एक चक्कर, संतुष्टि तो हो जाए, नहीं तो माई सबके नकुनम दम कइ दे हैं। पढ़ाई लिखाई के बारे में पूछ लियो कि पढ़े लिखे हैं कि अंगूठा छाप हैं, हाँ? जब अम्मा से जाबो कहबो कि नीक है, देखियान पसंद कयान, तो पूछिहैं कुल का बतइबो? का बोल का डारो आजी, हाँ? कैस बोली बाली है, हाँ? नहीं तो फिर तुहू सोझाई जाबो, जो ढंग से ना हुए तो। जरा पूते नहीं काए, बिटिया हमें पसंद आएगी तो हम कुछ पूछा पछुआरब ना, और ना तोहरे माई के हम डराइत है, जानो कि नहीं? हाँ, वो हमार घर हुआ, तोहरे माई के नहीं। डायरेक्ट कुल लेन देन करब और सोझे बियाह करबै और ले जाब अपने घरे। वैसे भैया बिटिया तो हमें ठीक है ठाक देखात बाय देखे मइहाँ, लेकिन एकर चाल ढाल हमें कुछ ठीक नाहीं लागत। हाँ तो देखत हो कितना स्टाइल से खड़ी भई हईन, जान पड़त है फोटो शूट करवावे खड़ी भई हैं। यही कहत हो रे छोटकनुआ, देखो है बिटिया के कितना साधारण कपड़ा पहिरे खड़ी है, चुपाई मारे नीचे मुड़ी कई के, और इनके देख लियो, हाँ, ये तो पूरा हीरोइन भईन, हाँ, कैसे खड़ी हैं, जान पड़ता है जैसे फोटो स्टूडियो में खड़ी हैं। ई एक नंबर का हमें फराड लागत बाय भैया, हमें वही बिटिया नीक लागत है, ई नाई नीक लागत बिल्कुल। बिटिया तो हमहू को ऐसे लागत बाय, लेकिन अब कैसे कही आजी से, हाँ, ये तो जनते हो कि उनके आगे अपन सबके चले ना। अरे भैया, अम्मा आई होतिन तो ठीक रहा, हाँ? कम से कम देखतिन सुनतिन तो, हाँ? उनके ढेर परख है, और आजी के तनिको नाई है, जो ही गोरहरकी से तो हमार ब्याह कराए देहें, ओके गुने सहूर ना रहे, तब तो हमार जिंदगी रद्द होइ जाए। अरे हे भैया, हे आजी के भरोसा ना रहो, तनिका तुहिन पूछ लो कि खाना वाना बनावे जानत है कि नाई। अच्छा हे बिट्टी, बताओ खाना वाना बनाइ लेती हो कि नाही? सब खाना बनाइ लीत है, देसी विदेशी सब, दाल भात रोटी सब्जी पूड़ी कचौड़ी फुलौरी पास्ता पिज्जा बर्गर सब बनाइ लीत है, रोल वोल बनाइ लीत है। ई बताओ बहिनी कि पेंटिंग वेंटिंग तो सीखे हयू, कपड़ा वपड़ा सिए जानती हयू, ब्यूटी पार्लर कुछ सीखे हयू कि नाही? चुपाई मारते हो भैया, हाँ, कुछ हमरे रुपया का कमी है? हाँ, जौन सिलाई कढ़ाई बुनाई सिखाए, हाँ, दर्जी कहिया दई देवे, बढ़िया बढ़िया ब्लाउज नए नए जमाना के सीके दई दे। या तो हम्मा एक नंबर लागत है, बहुत पसंद है, तुहिन हमार नतुआ बनबो, हाँ, और अतनी सुन्नर है तू, तो गुण सहूर तो होबे करे तोहरे। हे भैया, हे, ऐसे पूछो कि गाना ना गावे जानत बाई कि नाई? अब ये कही रही, उ तो बढ़िया गाय लेत रही, ई देखी कैसे गावती है। हे बिट्टी, हे, हम ई कही था कि गाना ना गावे जानत है, भक्ति वक्ति? ए मच्छर ओए, भक्ति वक्ति में मुझे दिलचस्पी नहीं है, मैं भोजपुरी गाती हूँ। हो देखो, ई तो हमरे भैया के मच्छर कहत बाय। अरे आजी, हम ऐसे बिल्कुल बियाह ना करब आपन। चुपाई मारते उछिन्नी गाड़े नहीं काए। हाँ, वैसे तू सबे सवालवे पूछत हो तो काव कहे बेचारी? हाँ, उ तो मजाक करती है, हाँ, सीरियसली थोड़ा ना कहिस है। हे बिट्टी, हे, ई सब गाना तो सुनवैया है, तो इन्हें सब सुनाई दियो, जौन तोहरे आवत हो वह है। हे राजा बांधा कमर में करधनिया, हमर जवनिया ताजा रही। अरे दादा रे दादा, अरे आजी भाग चल यहीं से, ये बिटिया से बियाह तो बिल्कुल ना होए अपने छोटकनुआ का है। ए भैया, हे आजी भाग चलो, हम इनसे बियाह तो बिल्कुल ना करब। चुप दहिजरा पूत नहीं काए, हाँ? बहुत बढ़िया तो गाना गाइस है, आजकल तो यही का फैशन है, हाँ? इनसे बियाह ना करबे, उनसे बियाह करबे। अरे हे बहिनी, तहार बिटिया हमें एक नंबर लागत है, बहुत पसंद है, चट मंगनी पट बियाह कर डारो। ए बहिनी, यही बेगे में है तोहरे बिटिया के सब सामान है। दू ठो सूट है, एक ठो साड़ी है, गटई के माला है, एक ठो काने के झाला है, पातर के पायल है, कुल दई दियो। बिटिया तहार पहिरे, और ढेर दिन के बात नाई है, 3 रोज बाद हम बारात लइके अइबे, और बढ़िया कुल तैयारी किया रहो, बियाह होइ जाए। हाँ, बढ़िया चट मंगनी पट बियाह कइ दिए के है, देरी नाई करे के। ठीक बाय बहिनी, जब तहार मन कहे तब बारात लइके आयो। हमार प्यारे दर्शक भैया बहिनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है। आगे ये वीडियो में यहाँ काव होए, एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखियो। ऐसे ही वीडियो से ज्यादा मजा आए अगले वीडियो में यहाँ। तो आप सबका हमार वीडियो कैस लाग, कमेंट में जरूर बतायो। और हमरे ये वीडियो को देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।